अब जात बाटी भैया ई घर छोड़ के हम, मेहरारू के इतनी मार हम न सही पाउब। बेटवा बिटिया सबके छोड़ब अब, अब लेब संन्यास, साधुए संत बने में मजा बाटे अब। बतावा, इतना खतरनाक नाक जगह मारे बाटिन, हाथ उठाए से ना उठत बाटे, इतनी दर्द बाटे मेरे हाथ में। अरे का बा भैया बनवारी, अरे कैसन राजू अपने सकलिया की कैसन हाल बनाए के रखे हो भैया? अरे तोहार समय उमय ठीक नाही चलत बा का? अरे हम देखत बाटी 10 दिन से तोहरे साथे डेली के डेली कुछ कांड होई रहा बा। अरे का बात है? अरे आजो कोनो कांड वांड होई बा का तोहरे साथे? अरे पूछो ना काका, जौन जौन कांड हमरे साथे होई जात है ना, और केहू के साथ होए तो सही न पइहैं, यही जाने ला। उ तो हमके पता बा ई बात न कि जब से हमार शादी भवा हम केतना झेलत आवत बाटी, ई बात हमके पता बा, ई बात केहू और ना समझ सकी। ई जाने ले हमरे गर्दन में इतनी दर्द बाटे, हमार गर्दन सीधा ना हो पावत बा। हमके तो लगत बाटे भैया बनवारी, तोहार दिन तारीख और समय तोहार ठीक ना चलत बाटे। तू बढ़िया से कोनो साधु संत के पकड़ा और अपन झाड़ फूक कायदे से करवाए ले। झाड़ फूक एक दिन करवाए लेबे ने, जौन तोहरे ऊपर जौन बुरी जौन साया घूमत बाटे, सही हो जाए। यही की वजह से तोहरे हर समय कहीं लगत है, कहीं का होए, तोहरे साथ कुछ ना कुछ दुर्घटना तो होते रहत है। अरे काका, कोनो भूत के साया इनके दिमाग में थोड़ी ना घुसा बाटे कि जौन इनके साथे हमेशा दुर्घटना होत रहत है। इनके दिमाग में खराब आदत घुसी बाटे, उही के वजह से हमेशा लात मुक्का खात हन। अच्छा, हमरे दिमाग में खराब आदत घुसी बाटे, जौन तू झाड़ू कोची लेके मारत हो, तोहरे दिमाग में बहुत अच्छी आदत घुसी बाटे का? अरे का भाई संगीता, अरे ऐसन काहे बोलत बाटू भाई? तोहरे और बनवारी के बीच में कोनो बात वात होई का? तो सुने काका का बात है, एन ग रहेन लड़की के गदेला के खिलावे, उ कोरा में लेके बैठी रही, तो लड़के के ओकरे चुम्मी लेके बदले एन गए लड़की के चुम्मी लेत रहेन, वही हम पीछे से पहुंच गए। अब जान ले कि अगर केहू भी मेहरारू रहे अपने आदमी के देखे ऐसे करत, तब तो मारे तो हइये। देखा काका, अगर हम गलत कहत तो बताया। अरे भैया बनवारी, कहो राजू, तू ऐसे करत रहा हो? अरे नाही काका, अरे ई सब बात झूठ है। अरे बात ऐसन है कि उ कोरवा में लेके बैठी रही, ओकर गदेलवन करिया करिया बड़बई किहन, तो हम जब लइकवा के ओकर चुम्मी ले लगे, उ मुहना थोड़ा अपन घुमा दिए, तो अब जान ली कि अब मुँहे मुँहे के फर्क होई तो मार मुँह थोड़ा उधर घूमी गए। अरे हम जान बूझ के ऐसन थोड़ी ना किहे। अरे बनवारी भैया, जब ऐसन ऐसन तू कांड करबा राजू, केहू रहे त मरबे करे। ठीक भवा ओकर आदमिया ना रहन, उ रहा हो तो हमें लागत बाटे तब तोहार गोड़ो टूट जात, अबे तो हाथे टूटा बा तोहार। और हमके तो एक बात अच्छी से पता बाटे भैया बनवारी, ई तोहार सब किया धरा हवे। अरे तहरो तो लइकन बाटन छोट छोट, अपने लइकन के तो कभी चुम्मी ना लिहा, इतना तो कबो ना खिलाया। अब बतावा उन्हन सारे करिया करिया बाटन, नाक साक चुगत रहत हो उन्हन के, उन्हन के तू जा चुम्मी लेबा। अरे हमके तो विश्वासे ना हो सकत भैया कि तू ऐसे करत। अरे काका, तुहूँ ऐसन ऐसन बात बोलत बाटा राजू। अरे लइकन चाहे छोट हो, चाहे करिया हो, चाहे गोर हो, अरे लइकन तो भगवान के समान होत हैं न, तो आदमी लइकन के नाही खिलाए सकते हैं? अरे भैया, तू खिलाओ तो बात ठीक है, लेकिन कभो अगर अपनो लइका खिलाए होता तो मान ला हम विश्वास करित कि हाँ भैया बनवारी लइकन के मानत हैं। तू अपने लइकन के कभो यही कुछ देवबो ना करता, कभो खिलाए तो आज तक हम देखे ना, तो हम कैसन मान लेब कि तू वही गिरह लइका के खिलावे? ई बतावा तू पहले। देखो भैया बनवारी, ई बात मान ले कि तू वहीं के चक्कर में गर है, तू लइका उइका खिलावे के चक्कर में ना गर है। अब हमार जीव बहुत उबियाई गवा बाटे, अब मेहरारू लइका अब सबके छोड़ब, अब जात बाटे हम संन्यास लेब। अरे नाही भैया बनवारी, अरे ऐसन न कहा हो। अरे देखा, परिवार में ई सब इतना होते जात रहत है, अब ऐसे छोटी छोटी बात पे बतावा तू संन्यास ले लेबा, तोहार लइका बच्चा सब मेहरारू बाटेन, कैसे करिहें, कैसे रहिहें, कैसे का होए इनकर लोग के अगर तू छोड़ के चला जाबा ऐसे? अरे काका, एन जाए जाए, इनकर हमें कोनो दिक्कत ना बाटे, एन जाए साधु संत बने, हम अपने लइकन के हम जियाए खियाए लेब। अबे कहाँ, पहिले एन घरा चले, तब इनके हम बताई। अबे कहाँ हमार मार पड़ी बाटे इनके ऊपर, अबे तो हम और बदला लेब इनसे। अरे ये संगीता, देख जौन होई बा छोड़, अब जाए दे। अब चुप मार से हंसी खुशी जात जा भैया अपने अपने घरे और कायदे से रहत जात जा। ऐसे झगड़ा मचाए रहबू डेली डेली, किचाहन करे रहबू, का मतलब निकले बतावा? अरे काका, हमार मुहना बहुत पिरात बाटे, अखियो हमार खुलत नाय बा ठीक। कुचिये कुचिया मारस मारे मुहना पे, यही जाने ला काका तू। अबे तू का देखे बाटा? चला पहले तू घर तब हम बताई। काका आज हम केहू के सुनब ना, कूची का बे लाठी पड़े तोहरे मुँह पे। चला पहले घरे तू। चला भैया, बनवारियो वैसे ही हन, वैसे ही इनका मेहररुओ बाटे। समझाए कि दुनहो लोग कोनो मान के बाटे ना, बनवारी हन, दिन पे दिन कोनो कोनो नवा नवा कांड तो करते रहत हैं। इनके तो ये बात से हम ना समझाए पाए, और इनकर मेहरारू इतना गुस्सैल बाटे कि समझाए के बात मानते ना बाटे। चला हम सब चली, इन लोग समझत जाए आपन। हाँ हाँ, सही कहत बाटा, चला। चला पहिले घरे तू अंदरवा चला, ये का खड़ा होके देखत बाटा? अरे हम घरे ना जाब, छोड़ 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 हमके।